और भौजी, बहुत चमकत हो ठंडिया में। का लगावत भौजी, बहुत गोरान चली जात हो। कौन क्रीम लगावत हो? Fair lovely. Fair lovely? हमका लगा जैसे विटामिन सी लगावत। हमका सुनान फेयर लवली लगावत। कुदार लइ आओ तू। कुदरिया लइ आओ वही तो। खेत में जाता का? ला। जाते वो आलू खोदे। रामधन बाटा हो? का बा? अरे रामधन बाटेन? नाही। कहाँ गएन? जात देरी ना भाई, ये मराई तू सब भगवती गेड़ू। का गरियावत यहाँ? कहाँ गरियावत है भैया? एस जिन बोला, काम बाटे, और बैरो रख बतिया के बा। जाई उन्होंने नदी गाड़न के सुन ली, देखी का कहत जात हैं उन्होंने सब। जात देरी ना बा, पहुँच जात हैं एक ना एक जने। नहीं, मेरा राजू काम करते बाटे, आवत ना है। पता ना इतना देर से काम करती है। बैठा रहा यहीं के जान। का बा भैया, बतावा। अरे कहत रहे भौजी, बैठे, बैठे। अरे बतावा, हम सुनत हई ना। अरे भौजी, बैठे तो बतावत हई। बैठे। बतावा। ये कहत है, रामधन कहाँ गए? ना, खेते में। खेते में? खेते में का करेंगे? उनका आज कचालू खाए के मन कहत रहा। अच्छा, अच्छा। आलू खोदे। और भौजी, बहुत चमकत हो ठंडी में। ज्यादा जिन बना, जान तक नहीं आए, काम के बात करो, जौन काम करे आया है। अरे पूछा तो वो गरमात कहाँ है का वो? हम उनसे अपने बता देना, सही हो जाबे। का अरे कहले ये हमारे? अरे तू तो नटाऊ चुप रहा। ना चुप रहा। गुस्सा जिन भौजी। कहाँ रामधन, कहाँ तू? बहुत चमकत हो भौजी। हमारा हाथ छोड़ दे। अरे भौजी, गुस्सा जिन, गलत जिन समझा हमका। तू वैसे लगता है। नहीं भौजी, क्यों नहीं यार, दूसरे के मेहरारू का? अरे तू वैसे बटबे क्यों, का करी हम? अच्छा। हाँ, वैसे चमकता ही हो एकदम। का लगावत भौजी? ये बहुत गोरान चली जात हो। कौन क्रीम लगावत हो? Fair lovely. Fair lovely? हमका लगा जैसे विटामिन सी लगावत। हमका सुनान फेयर लवली लगावत। मैं मारा तो अच्छा तो नहीं। सही बोला। ई नटवा ज्यादा बोलत बा, एका मार दी क्या? एका मारे के पड़े। तू तो बहुत अच्छा लागत है, तू का लगावत है? बहुत हैंडसम लागत है मऊ। हम तो कुछ ना लगाए, खाली ये जौन कपड़ा सब में होता ना, वही लगाए जाई थी। अब बहुत अच्छा लागत है। हाँ, और बरसों के रगड़ ले थी। ठंडी हम तो ज्यादा रगड़ी थी। एकदम, हाँ, ठीक लागत है हम। अच्छा, हम तो कहीं ना बहुत अच्छा लागत है। अच्छा, अच्छा। भौजी, अपन नंबर हमका दे दिया तू। तू ससुर लेडी इस बाटा नंबर मांगता, हम मारब कनो झरी देखा, जाता। इतना नाटक है, नंबर हमसे मांगता। हे भौजी, तू हमका नंबर अपन दे दे। अरे नंबर ना ले, हाँ? आज जरूरत नहीं। अरे बिना फोन करे वैसे आ जा, वैसे अब तोरे रामधन रही है तो दिक्कत हो जाए। नाही, अंते सोवत है। अंते सोवत है? तब तो बढ़िया बात है। तब आओ पक्का ना? पक्का। हाँ? हाँ, वही मड़ाई में सोवत हो ना? हाँ, वही। अच्छा, अच्छा, ठीक, ठीक। चलो, ठीक बा, आओ। ठीक है। और नंबरो देतू ना, बहुत आसान रहत है जैसे। नाही, नंबर देखा, नंबर लेबे ना, पता पाई नहीं है। अच्छा, अच्छा। हमरे वो, और वो सब उसने पता पाई है। चला ठीक, चला जैसे तुका अच्छा पड़े वैसे। ठीक है, ठीक है। चली, चल दे भौजी, हाँ? चलते ही। जाए के मन तो ना क्या, लेकिन जाते ही। अरे जाए ना भाई, आ जाइए। अच्छा, अच्छा, ठीक है, चलते हैं। चल बे, बहुत सारे तुम नंबर लेते। चल। चल, बढ़िया बा। अपने उनहु से पैसे लेबे और बढ़िया से अच्छा पहिरब और खा पीबे उनहु से। उ तो और पैसा दे। हाँ, पीछे पागल आए, उसी खूब लूटब। चली भैया, चल खाना बनैली, नाही तो वहीं आई है। जाना नटऊ। का? काम तो बन गई। हाँ, काम बन गई। भौजी के सेट कइले ही। हाँ। आराम से आओ, मजा आए। खूब मजा आए। लेकिन तो साथ ना लिया आओ नटऊ। तो आओ। नंबर मांग। आओ। अब तो मार जरिए कान चल। नटऊ। संजय बाबा चली खटिया बिछाई दी अपने उनके। बस इनके होई गए, चली आपन बिछाई ली। आज कहे यहाँ आवे टुनटुन, इनका बिछाई दे, चली अपने बिछाई अच्छा से परफ्यूम मार के, ये महकत रहा टुनटुनवा आवे, खुश होई गया, मस्त है, मजेदार, मजा ली हम दोनों जने। चलिए, संझा होई के बाटे। बिस्तरा उस्तरा तो भाग बा, खाना उना खा के नुमकई यही, ओकरे बाद चली रे, दवाई खाइ ली। कहाँ गए रे? बाटे? बोलतउ नाहीं है। हाँ। तो तू ही दवाई लइया, खाइ ली, हम ओलरी सोई। ठीक है। ला। खाओ तू? हाँ, खाए। जा, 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 सो तू। खाइ ली दवाई। तना भाई जे तई मुड़े के तो तानी, अरे मुड़ी। रामधनो सोत बा का? लागत बा सोत। बहुत बढ़िया काम बना। जा। अरे बिल्ली है का रे? हाँ, बिलारी है। तो मार, मार, मार ना दे दो, मतलब कोई काट जाए। हट, मारत ही। मार दे। मारत ही, हट। भाग बाहर, बाहर जा। चला गा। चला ठीक बा, सोवइ दे, हमका जगाओ जिन, डिस्टर्ब ना करो। ठीक है, तू सोवा ना। यार, मनसेधू कम सोत था का? नाही, वो जौन बर्तनवा उतर गया ना, तोही खातिर। अच्छा, लेकिन हमार गड़ी फाटत बहुत डर लागत बाटे। हाँ, सही कहा था। आज चला जा, बिहान आए नाही तो देखता जागत ना। नाही, अब जाब ना, इतना मेहनत से आई ही, अब जौन करे के बा हम कइ लेई, ओकरे बाद तक सुबेर हो जाए, तब बिना के भाग लेबे। वो 3 बजे हम निकल लेबे। हमरो बात माना, आज चला जा, बिहान आया। नाही, अब इतना मेहनत से आई हो, तू पागल भई हो। अरे जा, अबे देखा था बर्तन गिरिया। अरे जा, जौन होए देखा जाए, चला, जौन करे करा। कहा नहीं ना, चला, अच्छा, चला जा। बिछावा रखा, और ओरी चला, तू और ओरी चला। क्यों रे? हाँ। हे, हे, हे। हाँ। उठा जल्दी, 3 बजत बा भाई, मारो। 3 बज गई? हाँ भाई, ओनहु जाग जी। अरे, बहुत जल्दी 3 बज गई। जा। अच्छा, अच्छा, बिहान फिर आओ। हाँ, ठीक है, आया ना, जा पहले। हाँ, बिहान फिर आओ ना, ठीक हाँ, पहले जल्दी जा, देख के जाया। और चल चुका है। बाटी तो। आधा बिस्तरा लगावा तू, पूरा नाहीं लगावे। अरे, काऊ रे? बिलार के है। यार, रोज तोर बिल्ली के आवत। अरे नाही जिन, या तू ही लेटे रहा, हम हाँक देत ही। मार, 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 अब तब लेके हाँ, मारते, हट। मार ना भागे तो बताओ, आई हम लाठी लेके। नाही तो जिन आवे, हम इनका भगाए देते, ये भाग जाइए आराम से। ये 10-11 बजे साला नींद ही खराब करत हूँ। का करी अब हम? अब देखा, ऐसे न बने। अब रोज रोज अउबे, देखा, हमरे जान जइहें। हाँ, हाँ। हाँ, अब ऐसन काम न चल सके। हाँ, सरवा जाग जात है। कौनो उपाय करा बढ़िया। उपाय? हाँ। कौन उपाय करी? चला, चला, हम सोचब। हाँ, सोचब। सोचा, हाँ। कल दूसर उपाय। हाँ, नहीं तो हमहू मार खाब, तू मार खाबे, तोहका त मार फेंक देइहैं, हमहू क मार फेंक देइहैं। हाँ, गड़िया से हमरो फाड़ब, लेकिन का करी, तोसे मिले में जियरा बेचैन रहत है, तभी चला आई थी। हमरो तो तबे तो, तबे कहते तोहका दूसर उपाय सोचा। गवना दई के बलम गइला गोवा, देवरा मांगे कटहरे कई कोवा। का राज कपूर, का धौकता हो? का हो, टोटल है, टोटल। तो राजन बेटो, टोटल पियता है, हैं? टोटल? हल्ला जिन मचावा। हल्ला ना मचाए? अउ का? अब आज तोरे बाबा से हम बताई थी मैं। ला धौका कोई, तू धौका। हम धौके का दिखा दे तो का? मार टोपी वाला नहीं गया था। तब और? सुना, बस बताओ ना, लेकिन एक काम बाटे। कौन? हमार साथ देख पड़े। कौन साथ? हाँ? कौन? एक काम बा, तो एक काम बतावे पड़े। हमरे साथे चला, तो बताई। चला। तोर बाबू बात नहीं? अब ये सम्मत नहीं है। नहीं बाटे ना, बस आओ चली। चला। ना देख नहीं, दिक्कत हुई है। जानता राज कपूर? बतावा, बतावा। जौन काम बा, बात बहुत कठिन है, लेकिन तू कइ लेबा, आशा बा। काहे से ना, शिकार उकार तू करे जानत ना? हाँ, एकदम। हाँ। अच्छा, अच्छा। हाँ, जानी। तू जानता, हम अकेले जाए डर लागत है। तू सथवा रहता ना, हाँ। बहुत सही रहते। चलबा? चला, चला। हाँ, तोरे बाबू बताऊ ना तब। अगर साथे चलबा तब। हाँ, चला। चलाओ चली। जानता राज कपूर? हाँ? बात कहू पता ना चले के चाही। अरे, जानता? हम बताओ के हाँ, उसे? तू ही बताए हाँ, तू जिन बताए हमार। हाँ, तू ही बताए और कुछ बताए ना ही। ठीक बा? आवा चला। चला। ई बैठा आराम से। हाँ, जुगाड़ तार लेके चला है। जुगाड़, हाँ, जुगाड़ लाए ही, अब आओ साथे दू। जानता हूँ? और ई जानता हूँ, एका ना चिन्हत हूँ। ई है राजा के बेटवा। राजा के बेटवा है, एकरे पैसा धका धक रेलम रेल लाग बाटे। पैसे कौड़ी के 1% नाहीं कमी बाटे। हाँ, कौनो कमी नाहीं ने। अब एका साथे लिया आउब ने, तब जैसे ही बहरे लखे रहे, अपन से कोरी काम हो जाए। हाँ, तब ई कम से कम बताए तो, बताए तो भर से निकल लेबे। और का, हाँ। ये पकड़ जाते। ई व्यवस्था ठीक बा ना? हाँ, ई एकदम परफेक्ट है। हाँ, ये ठीक बाटे। जानता बात को? समझा कुछ? नहीं। अबे कुछ ना समझ, रुका, बिचवा में बैठे थे ना। अरे सुना देना तो का? हाँ, बैठे तुम। तब अब जानता है? हाँ। हमका, मतलब तोका हमरे साथे आवे के बाटे। आवे के पहले तू बहरे लखत रहा। कहाँ के रामधनवा ना? रामधनवा के लखाइन के बाटे। मेहरारू जिन लखाए, रामधनवा के लखाई के। खाली वही लखा बा। अच्छा। हाँ, बहरे रहा। ठीक बा? राज कपूर आ? हाँ, हाँ, वो आ। का कर रहा है? तोके का समझाया रे? कुछ ना यार, देखत रहे उसे ओरिये। कहाँ ओरिये के देखा रहे? ओरिये देखत रहे ना उसे। हाँ, तो सामने लगा। अच्छा, सामने। हम जौन कहा था, ये सुना। हाँ। साथे बिहान से आओ। जानता हूँ वो? का हुआ तुमको? कुछ ना। कुछ ना यार। देखा, बिहान आओ, व्यवस्था एकदम तगड़ा बनाए रहो। ठीक बा, हाँ, बहुत अच्छा। एकदम चौचक, चौचक बनाए रहो। हाँ? टाइम। ठीक, टाइम से एकदम आओ। वही 8 बजे ना, खाए पी के एकदम आओ। की बनाबू कुछ? का बने, जानता है, रहथिन हमरे वो नहीं। चला जाए तो खाई वही का आओ। चलता ही हमसे, हाँ? ठीक। चला। रुका रहा यार भाई। का करबा यहीं? अरे अबे रुका रहा, साँझ तक ना आए। शिकार उकार कहीं न जाबा का आज? आज छोड़िन चला, एक दिन न जाम न चले। यार तोरे बाबू चपीन तो पता लगी है। चला चली। चला। बैठ गया आज, उठे के मन ही नहीं करता। चलो। अब्बा। आवा तही राजू। चलो। ए, रुका, रुका, रुका। का बा? तू रामधनवा के मेहरारू पीछा छोड़ दे। का को यार? रामधनवा के मेहरारू पीछा तू छोड़ ही दे। ई बरे के रात को नहीं छेद करे बे। ई बरे लिए रे मारे लगा मारे। अरे वो हमें मोबाइल लेस ना। अब तो का मोबाइल है, तू का मोबाइल लिए? हाँ, दोनों जने ना। अब तू 2 लाख रुपये ले ले, छोड़ दे। तू ई बरे करा, तोरे बहुत बता देब ना, चाप दे दे। अरे हम अपने पापा से बता देब, राजा है ना, फांसी लगा के चापो दइहीं हुई के का, के का? तो का? हाँ यार, चाप दइहीं जरूर। हाँ, उहे कहा तो 2 लाख रुपये ले ले और ओका छोड़ दे। 2 लाख रुपये? हाँ। और कुछ बढ़ाओ, 3 लाख रुपये दे। 3 लाख, चला 3 लाख रुपये चला, ले ले। हाँ, 3 लाख रुपये दे, तब छोड़ देबे, हाँ? हाँ। इतने सारे बहुत हैं दोस्त है। अरे, तू है? हाँ, हाँ। कहाँ गए टुनटुन? उनका रास्ते पे कह दे। रास्ते पे? हाँ। ये रास्ते पे? उनका एकदम रास्ते पे कह दे, अब तोसी ना मिले यहीं अब। तू हमार हुआ। अच्छा, फिर आवे। इतना साला गरीबी आई, अब का बताई हम। एक टाइम खाना रहे, एक टाइम हैगी न रहे। का बताई, का जानी कहाँ ई चली गई। लई आई रहे आटा साटा, वही बनाए होते कुछ। दोपहरिया कचालू फचालू बनाई दिए होते रच के, वही कचालू वही खाए होते। कहाँ गए रे? हाँ। बाटे? हाँ। आओ, यहाँ आओ। का? कहत ही? बैठ, बैठ, बैठ। कहत ही यही। रच के वही कचलुए छलुए बनाए हो तू, रच के आए रहे, आटा थोड़ा सा पाए रहे, अब जनते ही हो गरीबी स्थिति इतना बाटे। आज खाना उना छोड़ा, आज बहुत खुश है। एक ही बात बताई। बतावा। गुस्साबे त ना? काहे गुस्साबे? का करे गुस्सा? ठीक है, बताओ तो गुस्साया जिन। नाहीं, बतावा। एक ही टुनटुन नाम के लड़का के बझाए ना रे। देखे कहा गुस्साब ना। क्यों बझाए रहे, हम ना समझे। मतलब यानी कि अपने जाल में फंसाए रहे, बहुत पैसे वाला रहा। उ जौन है ना, उ राजा साहेब के बेटवा है ना, उनका लाइक कांटेक्ट कराए देन, उ बहुत पैसे वाला बा, उनहू ज्यादा। यानी कहे के मतलब तै टुनटुनवा फंसाए रहे, ने? टुनटुनवा के त मतलब चक्कर चला है। टुनटुनवा के छोड़े के बाद वो टुनटुनवा राजा साहेब लड़के के फंसाए देन तोरे संगे। हाँ, वो टुनटुन से ज्यादा पैसे वो कमाते हैं। अरे तई हमार मेहरारू है, कौन मेहरारू है तई? देखा, अब कुछ गरीबी के कुछ संभारे के पड़बे करे। अरे ससुर, गरीबी के ज्ञान में रावई। अब तू गरीबी ले चल दो, गरीबी मतलब आई हम साला काम दो, अपन इज्जत गंवाई दी, बतावत की हो। अब अगर ना करब, उनका ना बझाउब, कैसे बड़वार बनब अपने से, पहले बतावा। अरे राम हो, अपन मुड़वा फूट। अब रोवई लागो, लागो सुसकई। तू जैसे सोचा था वैसन बात नाहीं बा। अच्छा, ठीक बा। अच्छा, बतावा करे जे का बात बा, तोहर मन के, अपने मन के बात बताई। देखा, हम कौनो गलत काम ना करे, उनका काहे भी जा अपने जाल में फंसाए, एका समझा। उनसे पैसा लेके बा, अपना सबका गरीबे रहब, बड़वार बने के बाद कुछ करे के पड़े। चल ठीक बा, तोर बात हम मान लीन, काहे के मतलब तोर है, हम ओकरे संगे गलत काम कीन, यानी कि बड़ा आदमी बने के खातिर। और का? ने? वैसे भी चला, कौनो दिक्कत ना, खियाए वाली चीजें ना आइने, कौनो दिक्कत नहीं आइने। और अब तोहर का सोच बा आगे के? ऐसे से दूसरे के संगे करता अब हम, तबे हम कई दिन से हम अलगे ही सोवत ही। ना, अब सोचत है, अब कैसे उनका हटाई। ओहो, ई बात बा। तबे अब देखा, ठंडी भी आई जात बा धीरे धीरे, हम तो लगे लगे रहब, लेकिन तै दिमाग टेंशन छोड़ अब। तो पहले बतावे के चाही ने। कौनो ऐसन उपाय करा ना। हम उपाय कह दी, कौनो टेंशन नहीं ने, लेकिन एक बात बा, लेकिन आज रात के फिर राजा के लड़की के बुलावा, ओकरे संगे बुलावा, ओकरे संगे रहू। लेकिन एक बात बा, संगे रहू भले, कुछ कौनो हथियार रख लिहू तू, बाकी हम जब खटखटाइहैं, मतलब कौनो कुछ गिराए दे, तो हम जाग जाए। जैसे बाई चांस सोइन गए, जैसे सोब ना आज, जानत रहबे, तब अगर जैसे सोइन गए, कुछ गिराए दे, खटखटाए, ओकरे बाद हम पहुँचब, तो वहीं लागब मारे सारे के, ने? बाकी मारे होए इतना कि साला मरिन जाए, कौनो दिक्कत नाहीं, ओका हम झेल लेबे। उहे महू चाहत है, बीच में से हट जाए। हाँ, उहो चीज ठीक बाटे, और ओकरे बाकी दिमाग हम लगाब। हमार नाम है रामधनवा, भले गरीब ही, पैसा से गरीब ही, धन दौलत से गरीब ही, लेकिन दिमाग से बहुत तेज ही हम। जानू करेजा, टेंशन जिन ले। चला, आज तू बुलावा ओका। ठीक है। आज कहे हो कि नहीं? हाँ, कहे। आज आए? तो ठीक है, कौनो दिक्कत नहीं। चला ठीक बा, जा तू तबले बनावा फर्स्ट क्लास कचालू और रोटी मोट, जा बनावा, चाप के खाई। ठीक है। जा। हमार नाम आहे रामधनवा। अब देखा रामधनवा कमाल, इतना दिन बहुत सोइलिन, तबे हम समझी न पावत रहे, लेकिन अब देखा का करी ससुर, राजा के लड़िके न गाँड़ में बाँस डाए तोहार का कहे रहा। चला, आई थे बताई तो।